बतावा ले राम की कोप, जवन जवन जुग जमाना चला बा, ई बुढ़वा के रच्चो सुझात नाई ना कि दुई दिन होली बचा बा, और जौन सुझाए त सुझाए, तारक हेरे लागे कि बेटवा हमार कहाँ गएन, बेटवा हमार कहाँ गएन। त पता लागत बाटे, बेटवा ढकेलू खिए गा बाटेन। हमहू हेरत हेरत गए कि माँ बेटउना के ढकेलू खिए गा बा। त गए देखे ढकेलू खात हाँ गोझिया और चिप्स पापड़ अलग से लइके बैठे रहेन एक टाठी। भला बतावा, जाही जेके लड़िका देखिए त जीभ ललचावे करे, हमार बेटवा करत बा अइसे। महू मिल जाए खाई ली, हमहू मिल जाए खाई ली। त हम देखे कैसे कही बेटवा आवत चला घरा, चाही हमका कर्जे ऋण लेके पड़ जाए, चाही हमका भैंसे गोरू तोहरे बबुए के बेचे के पड़ जाए, लेकिन हम गोझिया त बनवाउब। बतावा, इतनी आग लाग बा सूजी में, मैदा में, अरे ओकर ना होए पावत बा, आलू के सीजन चली बाटे, खोद लउते चार ठी बन जात नाई, कौनो में से चोराई लावा, लेकिन चिप्स हम बनवाउब। बेटवा हो, तोरे सब कहे से जिन ललचावा करा, जौन सीजन आए बा, उन दुई दिन पहिले बनवाए ना, हम होलिया बीते बनवाउब बेटवा हो, और का। चल तही आज बुढ़ऊ त हजामत बनाई देब। भला बतावा ले, इनके रहे लड़किया बच्चा हमार तरसै, ऐसे त नीक तू टांग पसार के भगवान की चला गा होत्या, हम दूसर बुढ़वा के चली जाई और भर भर लड़किन का खियाई हम। हाँ। कहत ही बाबू। हाँ, का बा रे? बाबू भाई, गाँव में टहरत रहे ना, सबके किहाँ देखे इतना बड़ा बड़ा गोझिया चक्का वाली नल्ली आए बा। हाँ, तो? बाबू, तू कब लउब्या? ससुर नहीं के, ससुर पैसा होत ना, हम अद्धी, अद्धी का पौवा मंगवाई ससुर ना, हम पी ले होत या होली नजदीकान बाटे। बाबू, हमका नल्ली गोझिया चाही बाबू, दामन चाही, जान तक हम ना जानी। कहा थी ससुर हुज्जत ना कर, नहीं मुँह में ना लग लग मारा बेटा जान बाबू, ले। हमका ना, मैं जान ना कहा जानी। थी नोट दी हमका द्या बस, हम ना जानी, हमें नल्ली गोझिया चाही बस। आए। यार पैदा हो गया तो तू। हाय रे बाबू। लड़ बे तू। बाबू, हमें नल्ली गोझिया चाही बस। अरे बाबू। लड़ बे। भाग जल्दी, भाग जल्दी। हम जाती माई से बताऊ। हाँ, जा भाग, भाग, जा माई से बताई दे। चल, जितना बतावे को तेरे बताई दे भाई, ससुर लियाड़ा पैदा हो गया ससुर। का बा भैया? माई, बाबू बहुत तेज तेज मारेन हम्मे। अरे तो काहे मारेन है? माई, अबहिन गरेन, गौनम टारत है, गोझिया सबके ये बना रहा, उहे देखिन आइन पूछिन, "बाबू तू कब गोझवा बनउब्या?" माई खाती मारेन माई। बस बेटवा, बस, बस, आज होली मनाई जाए चाहे होली जर जाए। ए बेटवा भात लगाए दिया ना, हमार जीव कलबलात बाटे। का कहत हो? तोरे लगाई समा बेटो तोरे गोझिया में, तो जा हमार सास कब्रिस्तान में मैं झाड़ देत आई, टोना कुल उतर जाए। चल बेटवा, आज लतियाई के ना, इनका खूने से हम होली खेलवाई जाए भाई। चल बेटवा, चल, चल। कहो बुढ़ऊ। का बा हुंडी ले आ? हुंडी ले आई, जब तोहरे गोझिया के पैसा में आग लाग रहा, बर गया रहा, जब खियाए वाला ना होते, बेटो मारे वाला क्या होता तू? माई हो, कहत ना कि हमें पैसा हो ना, दारू पी ली। दारू पी लेते हैं, मार बेटवा, मार, मार, ले, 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 ले। ए बूढ़ा, जा, अब हमका तू मार देउ ना, घर में आग लगा दी, मिट्टी तेल एकदम सब जगह बर जा, जा। बर जाबे, बर जाबे, आज तोका आग भात चबाओ भगवती गाड़ू, चल।